अरे मेरे जान हैदर। हाँ, राजित राम भैया के हियाँ बरतियो चले के है काल। कार्डवा स्पेशली हमें देहे बाटे, तैयारी बनावे के चाही। सुंदर है कार्ड एकदम। ये कौन साड़ी लेके आवा है हमरी ताई? 50 रुपल्ली वाली। का भा सड़िया में तुम्हें, का भा? 50 रुपया के साड़ी पहन के बारात करबे हम? ई साड़ी ना आटे? इनका देखे लायक बाटे ही? तो तुहिन कौन देखे लायक ही हो? हम देखे लायक होई चाहे ना, जब नीक नीक साड़ी पहनब तब देखे लायक होब ना। का भा ई सड़िया? ई साड़ी बहुत ब्रांडेड साड़ी लावा हन, चौक में ठेला पे का धइके सरेआम बेचत रहा, चिल्लाए चिल्लाए बेचत रहा है। इसे नीक कौन साड़ी हो सकत है? तुम्हारी ललकई साड़िया के कह रहा 50 रुपया लिख लेके, और हम तुमसे करिया साड़ी मंगाए रहे ना, जौन हम झालर मोती लाग रहा है। ड्रामा है यार, तीन। जा, हम ना जनते, जा धमोलिया, हमरे ताए काजली साड़ी लेके आओ, जौन हम झालर मोती लगी हुए। हम चलब तो वही पहन के चलब। हमारे बस का है ना, पैसा है नहीं हमारे लगे। जब कहो तब तोरे यही एक बात रहत है, पैसा नहीं ना हो। वो दिन हमरे भाई के बियाह रहा, कहेन कि माथ बिंदिया और का काने वाने सब लेते आए, लाए ना रहे, आज लेके आया, अब हियाँ बराती पहन के जाब। वो दिन तो करकस लगाए रहे, हम ना पहन के जा पाए नहीं। अब वहू घटिया। कितना तो बनवाइन दे यहाँ। अबहीं बिसतिया आवा रहा एक हफ्ता पहले और खरीदी हो सगरो। अब आज कहत यहाँ कि वो माथे बिंदिया चाहिए, वो चाहिए। जौन खरीदे वही का होइगा? तो वह पहन के जाबे हम। वो 5 रुपल्ली वाला, जौन कनवा में 5 रुपया पहिरी थी। तो सोने का थी, सोने का। अरे दादा, सोने का कहाँ सोने बनवाए दी? सड़िया तुम्हें पहने खोए तो लाओ जाए लेके आई, नहीं तो अपन चिल्ला ली। पैसवा। अब हमइन कमाए जातिन है ना, जौन अपने कमाई के हमइन पहिरी, हम कमात हइये है घर बैठ के। लउबो कि ना लउबो? जाई तहन खइहस के ही हो। साड़ी और निपोरा, जहाँ जहाँ जाए जान पाते नहीं, हुआँ विदा होए के बाटे। अब काज नहीं कैसे के दहरवा मिलावत है, हमका मिलावा ही नहीं आवत। मिलता नहीं। अरे हमारे अम्मा फोन। हेलो। हेलो। हाँ अम्मा नमस्ते। नमस्ते बहिनी, और ठीक है? हाँ अम्मा ठीक है, आपन बताओ अम्मा। बढ़िया बा, हम आई रहे थोड़ा मिल्कीपुर सामान वामान ले जाए, नौतो तो बा, नौतो ना जाबू? नहीं अम्मा, नौतवा चलबे हम, नौतवा जाए बाय, नो का। अच्छा, ये तो मतलब ठीक है? हाँ, ठीक है अम्मा। अच्छा अम्मा, ये बताओ, हाँ? जब आई यहाँ तो चली आओ, हमारे से घूम जाओ अम्मा। अरे नाही बिटिया, ना बुलाओ, घरे जाए के बा, छगड़ी बकरी बहरन परा बाटे, कौनो खोल ना ले जाए कहूँ। नाही अम्मा। ठीक ना है ना बहरे। दिने भर एक तो बात बा अम्मा, चली आवा, वैसे घूम टहर जा। वैसे अम्मा, हम बहुत दिन होइगा देखे ना तुम्हें, वैसे देखियो ली। सही कहा दिया, बहुत दिन हो गया तो मतलब होबो ना है भाई, तुहू ना आयु यार, तो हमहू बहुत आवत है बहनी। हाँ अम्मा, तो चली आओ तो ठीक रहा अम्मा। अच्छा बिटिया रुको, देखी तो है, टाइम ज्यादा लागे तो ना आई पाऊबे, अगर 10-15 मिनट के ताई कहो तो चली आई। अम्मा तो 10 ही मिनट के ताई चली आओ, कोनो दिक्कत ना है, कम से कम अम्मा देख तो ले तुम्हें। अच्छा, यस बात है बहनी, तो हम आई थे, ठीक है? ठीक बा, आओ अम्मा, फिर नमस्ते अम्मा। नमस्ते बिटिया। हमार अम्मा आवती हैं, चली फटाफट झाड़ू वाड़ू लगाए दी। तो ये हमार अम्मा कही है कि हमारे बहिनी जैसे साफे सफाई नहीं करती। कुलिन लगाए दी फटाफट, साफ सफाई कइ दी। काहे से हमार अम्मा ज्यादा देर का आई है ना, 10 मिनट का आई है। साफ सफाई के रहा, बट हमार अम्मा कही हमारे बहिनी घरे बहुत साफ सफाई रहत है। कतनी देर लगबे करे हमरे अम्मा का वहीं माँ, मिल्कीपुर हइये हैं। जने का जनी कहाँ चला गया, साड़ी लावे गए तो भाई लौटबे ना भए। उनका तो जहाँ पठाई दिया लौटे का टाइम नहीं होता है। अब साड़ी लावे कहाँ का जनी कौन दुनिया में चला गए लावे। अब अम्मा ही हैं, पूछिहैं तो हम का बताउब कि कहाँ बैठा है बहिन। लागत है घर यही आए का, बहुत दिन होइगा, अउबो नाहीं भएन। अब तोहे पता होए, हम तो आवा ना हन कब्बो। यही घर आए, यही। अरे, हमार बिटिया बहुत दिन से बुलावत रही है, मौका नहीं मिला अब तक आवे का, तो सोचन आज आई हन, चली जाई, मिल ली, बहुत मोह लाग रही है उनका। चलो, अच्छी बात यह है। अब देखो, ऐसे केहू घरे तो जाए नहीं सकते, पहले बुलावे क तो पड़े ना। ए बिटिया, कहाँ हयू? सुनती ना है ना, पता नहीं कहाँ बा। अरे, तेज से बोलो ना। ओ बिटिया, बिटिया। अम्मा, आ गए अम्मा। आओ अम्मा, चलो बैठो। आओ भैया। चलो। आओ। आओ अम्मा, बैठो। मैं बैठा तो हूँ। और अम्मा ठीक है, आओ। हाँ बहिनी, हाँ, सब तो ठीक है, लेकिन तोहार कौन हाल बा भाई? देखत जाओ, खावे के ना पौतू का? अरे अम्मा, टहलियो तो रहत झउआ भर घरा के। अरे कुछ भी हुए बहिनी, तू हुआँ खाए के गाजर जैसे मोटान रही हो, और यहाँ चुचुक के आम जैसे होई गए बाटे, और सड़िया उड़िया कौन में पहने हो, जैसे लगता है धोबी घाट से लेके आओ गवा। कुछ पूछो ना अम्मा, अबहीं उनका साड़ी कहन जा रहा है, जौन नौतवा पड़ा बा, जौन पूछत रहे हो। हाँ। तो गए 50 रुपये वाली साड़ी लेके आए। उनका बताओ। फिर से कहे हन साड़ी लेके आवे का। गाय धमोली आवे, लौटबे नहीं गई। कमाते कमाते नहीं का? जैसा देख के कहे हो अम्मा, वैसे करत ही। अरे बहिनी, तो पहले से थोड़ो पता रहा कि ऐसे करी है। और अम्मा, गाँव देश के हाल चाल सब ठीक ही है? अरे बहिनी, गाँव देश के हाल चाल न पूछो। उ जौन चिथरुआ बा, चिथरुआ। का बा अम्मा, मर गया का? अरे बहिनी, वका मरे समझो। वका इतना दारू पियत है, इतना दारू पियत है, का बताइए। पूरा भैया? हाँ। और दारू पी के अपने गेद गेदहरा अपने मेहरारू का बल भय मारत है। और अगर केहू गलती से चला जाए ना समझावे से, वहू का कड़िया आवत है। जा अम्मा, अस मनई तो बेकार है। एक दिन हमहू गए रहन समझावे, कोशिश करत रहन, लेकिन हमरे लाग नहीं। अरे जावा ना करो अम्मा, दारू शराब वाले आदमी। अरे ले लाठी दौड़ाई। वही तो कही थी ना अम्मा। अच्छा, एक बात बताओ बहिनी। हाँ अम्मा, पूछो। तोहरे उन्हों तो ना पीते? नहीं अम्मा, वह दारू खात ना लगोते। अरे भले है ना पीते, बड़ी अच्छी चीज है दारू वारू। तो भैया, जे दारू में परा ओकर घर बिलाए जात है, जान लिया। बिलाए गवा, बिलाए ना जात है। यहाँ दारू में पता नहीं कब कब चला जात है। वही तो भैया, उतना तो ठीक है भैया, दारू वारू नहीं पीते। अम्मा बैठो, हम जाई पानी वानी ले आई। अरे बहिनी, सुनते हो तनी, हमें कहूँ जाए का है। हे अम्मा, वही पिछोरो चली जाती हूँ, पिछवा गेट लाग बा ना। हाँ, वहीं चली जाती हूँ। ठीक है, बैठो, हम आई थी। हाँ, ठीक बा। तनी जाई खेतवा ओतवा देख ली। खेतवा तो बहुत बड़ा बाय के, लागत बो खूब बाय। सारे कोन्ना चाहिए, बोलना चाहिए। इनका रोज रोज के नाटक से हम तंग आ गए। कन कहिए काली साड़ी लाओ, कन कहिए पीली साड़ी लाओ। लाल वाली साड़ी 50 रुपया वाली दिहन, तो कहती हैं हमका काली चाहिए, ये चाहिए, वो चाहिए। जाओ, अब के हम ट्रेन खरीद लेबे। मेहरारू के नौटंकी से हम तंग आ जाता हूँ। रोज के बाटे लड़ जाते हैं। कन कहिए लाल साड़ी लाओ, कन कहिए पीली साड़ी लाओ। ललकई लेके 50 रुपया का है, तो कहीं समय तक काली साड़ी लेके आओ। धरती हिलत है एकदम से। हे भगवान, ऐसे कलयुग आवा है, पी पी के संभल ना पावत है, फाट फाट परत है। अब्बे तो हमरे ऊपर भारा पड़ते। बक। आई गयो अम्मा? हाँ बहिनी, अरे जा तू बहिनी, तोहरो हियाँ के मनई ऐसे बाटे। का, का? तोहरे घर के पिछवा कोनो पी के परा बा। पी के परा बा? हाँ। तो हमरे घर के पिछवा के आए? नहीं चिन्ह पाना, तोहरे गाँव के मनई के हम कहाँ से चिन्हब? से मंगता जैस लागत है। चलो अम्मा देखी तो। चलो देखी तो। चलो भैया तो। चलो। चलो भगा दिया ना, हमरे हियाँ पिछवाड़े ड्रामा ना करे चालू। अपने अम्मा के तो बता देहन कि वो मेरे पीते नाही। और चली देखी, कहीं मनहित न हो, हमार जीव डरात है बहुत। अम्मा कहाँ रह गए हो? आ अम्मा जल्दी जल्दी, आ बताओ तो। ये भैया वही परत बा। चलो देखी ना फिर। हे भैया, तू ही चलते आगे, हमरे लागत है डर। चलो भैया, देखो तो। जा उल्टा तो भैया। कैसे? अरे अम्मा, ये तो वो नहीं हुए। तो कहत रहो, तो पीबे ही ना करते हैं, तो पूरा नहाए ले हैं। ए भैया, का है? जा जनाई दियो। हम तब से अम्मा पीबे नहीं करते। और देखा तो। देखा तो नहाए बैठा है। देखा हम तो। छिपाए रहे न अम्मा, का करी, अपने घर के बेइज्जती कराई। रोज पिए थी। तू के हो बहनी? अब हैजा कटो तो का बहिनी हम देखावे करबै। कई के इनके दारू उतरवाओ पहले। ए, बरियार। आ तू तो सड़िया लावे गा रहा तो कौन ड्रामा हियाँ चालू कर दिया? सड़ियो तो नहीं लावा। तू के हो, बहुत आग जमा दिया। अब तू आंधर हो जाबो, अब तुम्हें केहू ना देखाए। हे बहिनी सुनो, इनके दारू उतारो पहले, और तनी मैं उनसे बतियाए ली, एक मिल ली। जुगाड़ है हमरे पास। फिर हम जाई। का भैया? इनका चमड़ा के जूता सुंघाओ। अरे जाते हो भैया, कौनो मिर्गी आवती है इनके? हाँ, तो जूता ला सुंघा रे। एक जुगाड़ और है। इनका गड्ढा खोद के गाड़ो। मूड़ी मूड़ी दिखाए खाली। अरे जाओ भैया, तू तो का जनी का का बतावत है। अपना पे है, वही में हमहू के मार डारत है। ए, क्या बोले? हमहू बहुत देखेन दारू पियाई, लेकिन ये हम नाहीं देखे रहे। ये तो वहू से ज्यादा पिए बा। ऐसे ना कहत रहू अम्मा कि कैसे बहिनी तू दुबराए जाती है, कैसे बहिनी, दुबराए जाती है। बहिनी काम पे है। तुम्हें बहिनी दिखाती है ये? ये हमार अम्मा हुआ आई है। हाँ, करेटा तारा मामा। ये करेटा हुआ? कितना सुंदर पहने ओढ़े हैं। बताओ, महतारी है तीना का बिटिया का रंग रूप देख लियो किंचा। जोने वैसे बनी है, तोहरे जाति बनी है हम। ए, चिल्लाओ ना। हे बहिनी। हाँ, हाँ। अतने दरुआ शरीफिया के साथे तो तोहे हम रहे ना दियब, तू चलो हमरे घरे। तू सही कहती है अम्मा, सुनाओ कान खोल के। हाँ, बोल। ये तो दारू छूटे तो मेहरारू छूटे, का तुम्हें डिसाइड है, बताओ। आज फैसला होइके रहे। हमार करम फूट जाता है। सुन हमार बात। अरे रे मेरी जान है दारू। भैया, भले छूट जाए मेहरारू। का कहा? रह ना सकूंगा इससे दूर मैं। तो बढ़िया। का चलो। हाँ, बढ़िया तो कहत है, का दिक्कत है? जब जी करे सुबह शाम पीऊंगा, ज्यादा मन लगे खुलेआम पीऊंगा। अरे रे मेरी जान है दारू। ये तो झंड होइगा है। भले छूट जाए मेहरारू। मारो ना हमरे। रह ना सकूंगा इससे दूर मैं। चलो, छोड़ो, नहीं, अम्मा। चलो। अम्मा, तू यहीं बैठो तो, अब्बा इनके दारू उतरे। हाँ, का भैया? हाँ भैया। हम पे हैं? नाही, पे नाही बाटे। एक करेटे कैसे कहती है? वो तो कहाँ बोले तुमसे बहन? बाहर बोलते हैं भैया। हमार अब बताओ भैया, हम का करी? अब यह करो, इनका चलो मुंह धोवाओ पकड़ के, ले चलो नलका पर। मन कहा थे ना, ये अम्मा यही बेरानो इनके मुंह में खोस दी। अरे, अरे, मार लियो, कोई ना। बोलो। इनका पकड़ो, बस। इनका पकड़ो, ले चलो मुंह धोवाओ। नहीं, पकड़ के ना ले जाओ, इतना हमारी ताकत नहीं ना, भाई पनिया लाके नहाई दिए हम, हाँ। ये भैया तो हुर देवे रहा ना मुंह हम इनके। का भाई, उनका बात है ना? कम पे होते हो दरुइया। ये तो बड़ा मजा आ रहा हो इनका। हम दारू पे हैं। ले रहे हो? हम दारू पे हैं। नहीं, दारू नहीं पे। वो दारू नहीं पे। एक करेटी ज्यादा खा लिया। दारू ना पी तो गम नहीं जा रहा हो। थोड़ा मुंह मारो, मुंह। मरते ना बेलनो, जर दे ना, देखो गीजा उजा लागे, के लागे। जर दे इस बेलनो से। पानी कहाँ से बरसे लाग रे? पानी ना है बरसत है। हमार दिन का शकल नहीं देखे मन कहत। इनका निहार दी हम। चिन्ह नहीं पावत हो। एकदम से हमार जीव कच्चा है गबा इनसे। ये का करते हैं ये? हे, ए, ते ये का करत है रे? तू हमें अपन शकल न देखावा बस। का बा हमरे शकलिया मा? का बा रे? बताओ अम्मा, यहाँ अम्मा के कितनी बेइज्जती करा दिया तू। अम्मा? अरे अम्मा, काहे लागी? अरे नहीं, दूर रह, दारू शराब पिए वाले इंसान से बात नहीं कर सकते, दूर रह। बेटे करम फूट रहा, साला पता नहीं कौन दिखाई दी, तुमसे ब्याह करवा दी। भैया, जय राम। जय, जय। का भैया, कब आए हैं सब भाई? चाहे जब आओ, तुमसे कोनो मतलब नहीं ना। काहे भैया, तुम्हें गुस्सा ना हमरे पर आज? हमरे गुस्सा ना है भैया, हम काहे गुस्सा पे? बताओ, हमरे हुआँ नैहरे में एक ठो पियत खूब। अम्मा ही बतावे लगी, हम छिपाए नहीं, बताए नहीं कि हमरे एक जने पियत है। और ये अम्मा के सामने नाक कटाई लीन हमार। का भैया, तू रोजे पियत हो? नहीं रोज के वही दशा भैया, जौन हथवा देखे लायक ना है ना, जौन हथवा हमार देखे लायक नहीं बा। कहती हैं अम्मा, हमरे बहिनी दुबराए गई, बहिनी, इन्हीं के चक्कर में दुबराए जाती, इन्हीं के टेंशन में हम झुराए जाती हैं हम। नहीं भैया, हम पीत नहीं। वो तो हमार देख ले हैं। हे, हम पीत नहीं। दूर रह, हमसे दूर रह। वो तो आप देख लें कितना पियत हो, कितना ना पियत हो। हम बहुत मनई देखें, लेकिन इस मनई नहीं। अरे, हम ऐसे के रहे तो हम खुदे कबो नहीं देखें। ये मन कहत बेलौरा खोस दी तोहरे मुँहा मा। देखत भैया। हम का देखी? दू ठो नात बात आवा है, बेइज्जती करे जुटी है हमार। का बेइज्जती करे जुटी है? वैसे तू करता है, हाँ, अम्मा के सामने हमारे नाक कटाए लिया। अम्मा के तोहरे काव काव बनाए दिही नहीं है, ये दारू नशा में है। का करे? बताओ, करियठी बनाए दी हमरे अम्मा का। करियठी कहे ने? नहीं, तू करियठी नहीं कहे है। कौनी लंग से तोहे करिया देखात है, आप बताओ। खाली करिया साड़ी पहने हैं बस। ओ देखो अम्मा कैसे बन ठन के आई हैं, हमका देख लो किंचा भाई। गलती है गए अम्मा, पीत नहीं कहियो हम। जैसे या हमार अम्मा पहने है झालर वाली, या ऐसे मंगाए रहन बियाह में पहने के, का कर डाला या? तो साड़ी लावे करे बतावत रहे हो तू तो। साड़ी लावे गवे रहे भैया। बियाह से पहले 5-5 हजार के सूट पहनावत रहे अपने बिटिया का, अब के 50 कहा है अम्मा? रुपया के साड़ी पहनावत हो। काव कमात हो फिर? कमाई में आग लागे जात है। जौन कमाती है। पिए से बचे तब तो पहले बड़ हो गो। करवाए दिहिन बेइज्जती है नात बात के सामने। काव करवाए देन बेइज्जती? जैसे रहबा वैसे कहा जाबा। तू पियो, हम अपने बिटिया के लेके जाई थे। हाँ अम्मा, हम चलबे। चलो। अब वही काव कह रहे, अरे अरे मेरी जान है दारू, भले छूट जाए मेहरारू, तो हम चली जाबे आज। चलो। दारू दूर होए ना पहिया कहत रहे। हाँ, तो नहीं, हमारे बस का ना है ना, अपन रहा है। यार, ये तनी सी ले रहे। हमें पता ही ना रहा कि बूढ़ा आई हैं, तो करियकी परियकी बनाए दे हैं पत्नी के का। कहा जनी कब ज्यादा है ये, समझ में नहीं आवा हमरे। करवाए दे हैं बेइज्जती हम।